भिखारी। अरे यार भैया यार, रुका यार, ए भैया, ए भैया। अरे यार भैया, ऐसे निकल गया यार। गजब, गजब के यार। अरे यार भैया, देखा यार, ये लेट होता, पानी बरसता यार, इनका सब तो यार गजब लाग है। अरे यार। ओह नो! अरे यार भैया, यहाँ के देखातो ना आया यार, नहीं पूछ लेवा जाते यार। रुका यहाँ यार। अरे यार भैया यार। तो यार गजब है यार, तू सब। और हाँ यार, तू सब मारे यहाँ एकदम नरक मचा अरे यार भैया यार, तनी के आवा यार भैया। अगर हम पल्ले की। अरे यार भैया, इतना दूर से आवत है भैया यार, हम तो आवत है यार भैया। तनी अच्छा यार भैया, इतनी बतावा, हमका जाकरन बाबूगंज यार भैया। का बतवाई हम? अरे यार भैया, काटे बाबूगंज जाए। ना, ना, बतावे एक बार। भैया यार, बाबूगंज जाए के रहना। केकरे बाबू मर गए? अरे यार, कम सुनत का यार, ई कम सुनत का यार? हाँ यार, का कहा था आदमी से? अरे यार, कहा टाई बाबूगंज जाए के रहना यार। अच्छा, बाबूगंज जाए के रहा, हाँ। हाँ भैया, अरे टाइम जल्दी बता दे, बाबूगंज जाए के रहना, गुप्ता खिया यार भैया। तो तोका सब एक बाबूगंज जाए का है। भैया, हाँ। बाबूगंज में केकरे खिया जाए का? अरे भैया, गुप्ता खिया, ओ, मिठाई वाले खिया भैया। अच्छा, गुटखा खाए जाबे? अरे यार, गुटखा ना यार भैया, यार मिठाई वाले खिया। गुटखा खाए का यार, अंतु मुझे आवत है, अंतु मिल जाते। लागत है सरवा कम सुना। अरे यार भैया यार, उ, मतलब मिठाई लावे जात रहा, रसेदार आए हमरे घर। अच्छा। हाँ यार भैया। मिठाई लावे जाबा अरे बाबू। यार गजब है यार, अरे यार, एक तो भीजा तई यार। एकरे कनवा में बोली का? बोला एक सारी कि तई सुनावा यार। हमका गुप्ता के यहाँ जाके मिठाई लावे। कौनो हम बहिर रही का बे, जब उनका कान में चिल्लाता है? अरे यार, तन दे सुन तू। अरे यार। समझा था कि हम कम बहिर रही? अरे यार, भैया यार। तो बहिर ना, बहिर ना यार, भैया यार, तुझसे प्रेम से पूछा था यार। फिर से पूछा, हम बुझाई। अरे यार, भैया यार, बतावा यार इनका जल्दी अरे यार, हमका जाए के रहना है बाबूगंज गुप्ता मिठाई खिया। अच्छा, मिठाई लावे जाबे? हाँ यार भैया, रसेदार आए हमरे घर। गुप्ता खिया जाबे ना? हाँ, हाँ, हाँ। कौने कटी जाए का यार भैया? गुप्ता खिया जाबे तो कौने कटी चाहिए यार भैया, यार, तो रिश्तेदार आए, हम जड़ा ना है, पता नहीं काहे। रुका रहा यार, वह मऊ सोचे थे कौने खिया गुप्ता खिया जावा जात। अरे यार, जब तोका पता ना रहन तो पहले बता दे एक रहन। हाँ ही यार, लागत है कि हमका ऐसे पता है, गुप्ता दुकान हम कहो गा ही। अरे यार, बतावा यार, नहीं तुम वहाँ जाता हूँ, उनसे पूछ लेबे यार हम। बताओ को बताओ, नहीं जाई हम। गुप्ता खिया जाए कहा तोका ना? हाँ। सनकी उनकी है का बे? मऊ लागत है। भैया, हमका ना पता है। अरे यार, ये सब ना करा यार, भैया यार, ये सब ना जा दूसरे पूछ ले, हमका ना पता है। ये सब यार ठीक ना होता, इतना देर रुका यार। बता दिन होता, चला जाता। अरे यार, भैया यार, बता दे यार, यार, ए भैया। अरे यार, गजब इंसान है यार। गुप्ता के नाम सुने ही, बाकी जाने के नहीं कौन। ये तो बहिर बलाए आ जाते न, वही में बतौबो न करिए, देर भरे नाटक करिए। अरे यार, गजब, गजब इंसान है यार। सब यार, अच्छा यार, वाई पूछा, पूछा, पूछा ऐसी। भैया, हमका गुप्ता मिठाई वाले खिया जाए। हाँ यार, ये रोडवा। अरे यार भैया यार, उ यार बतावते ना रहन यार, उ बतावत नहीं। अरे यार। अरे यार, तब तू सारू करते नहीं रहन, हम तो इतने यार पहले से, अच्छा चलते भैया। बताया यार।